पनिया, पनिया। अब सुभाष भैया, पहचानो? तू कहाँ हिया दादा, इतनी रतिया के? अरे कुल लौंडा यार, लौंडा कह के हम यहीं उतार देहे हो। कहेन दादा दारू लेके आओ, तब तक हम यहीं रुका हन और भाग गए सारे हो। दियो इनका 70 रुपया दियो यार। तू तो बोलेरो में बैठा रहे हो। हाँ, बोलेरो वाले हमें छोड़ के चला गए। सब ढोई डारी थे 10 मिनट में। हाँ, हाँ भैया। अरे यार, कहाँ हो? 1 घंटा से तार इंतजार करता ना, बस करो, गाड़ी फुल हो जाए। अरे यार, तू यार इतना काहे घबरान हो, बरतिया चले के बाय? अरे तो कब चलबो यार, यहाँ खड़ा हन हम। अरे यार, अपने साधन से चले के बाद काहे परेशान हो? गाड़ी उठावा जे, भन्न से बैठा जे, स्टार्ट करके निकल लीन जे। तू है कहाँ, पहले का बताओ? हम खेते में हन, वही पैरा कटायन है ना, तो वही आप पिछारत हन। हम आए थे यार, जल्दी करो यार, बस यार। आओ, आओ, बस 15-20 मिनट का काम बचा है, आओ जल्दी। आओ यार, पता नहीं काहे वही दिने बाटे में परेशान है, बराती जाए के त। ओहो, जौन तहार लेट करे के आदत खत्म ना होई कब्बो। आ गयो? अरे, ऐसा बाद में कहले तो यार, बराती चले के बा हुआँ। अरे, तू काहे इतना परेशान हो यार, हुआँ पानी पत्ता पिए के जाता हो का? अरे यार, वो बात नहीं ना, अबे तू नहाबो धोबो, दाढ़ी बनोबो यार, बहुत टाइम लाग जाए। दाढ़ी बस किंची में एक ठी ब्लेड रखे न, वही से खींच लेबे, परेशान ना हो। तिरभंगे पर निकरा जाए यार, कहाँ कतनी दूर जाएंगे बा बरतिये? 30-40 किलोमीटर का हुआ है? हाँ ठीक, लेकिन अब कल कह लियो यार, देर होत बा, चलो चलिए यार। अरे यार, पिछार दी उधरिया से, नहीं कि उरतिया में भर लई यार, बड़ी समस्या होई। यार, हमें लगा जइहें ना यार। अरे भैया, तू चलबो कि हम जाई अकेले? संझा होए के बा यार, हुआँ बटत होए पचमेरवा मिठाई। ना यार। ए भैया, हाँ? अगर तुहें ना जाए को बताओ यार, हम जाई अकेले। कै बज गए? अरे यार, 6:30 बजे वाली हैं। गाड़ी से चले के बा, परेशान ना हो, हमार काम लागत हमें आज निपटे ना। तो काम करो, एका काल निपटाओ। तो चलो, तू 1.5 घंटा, 2 घंटा से बैठा हो, चलो है आई बारात। ओह तो हमहू कहा था ना यार। चलो, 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 नहीं तो हुआँ यार, चाट साट बटी नहीं है, तो कौन मतलब नहीं करे। वाह यार, ये कमा पहले कह ले होते हो। चलो, चलो, चलो। देर होत बा यार। देर लगाए दे हो यार तू खेती बाड़ी चक्कर में। गाड़ी सीधा ठेका की तरफ लियो, फिर लगा लीजिए तो चला जाए। वैसो बारात निकल गई। यार। पता चली। पहले लगा के चलबो। अरे यार, बारात निकल के बाटे, लगाओ, चला जाए रास्ता एकदम से। लेकिन यार, हमरे घरे केहू जाने ना पावे। अरे, तू ज्यादा ना पी, केहू जाने ना। और तो ले लीजिए, थोड़ा हम मजा आए एंजॉय करे में। सीधा लियो। अरे जे सारे हमार मदद ना करबो, हम सबके घरे जाए जाए बतौबा कि इनके सब दारू पिया थे। हाँ, जाने रहे या तो सुन लियो हमार बात, हमारे घरे पहुँचाए दियो। हमें छोड़ के चला गए सारे, तो तुहें का लागत हम अपने घरे में पहुँचबे? अरे तोहरे सार लौंडा के ऊपर भरोसा करके गाड़ी बैठ लेहन है कि बाराती पहुँचाए देबो, ना पहुँचौबो तब पहुँचबे हम सारे, केहू ना केहू तो पहुँचौबे करे। और आराम से किनारे लगाओ, आराम से आगे चल के आगे। इधरिया लगाओ यार, नहीं जनवा गिरो तू चार मनई। इधरिया अंग्रेजिया के सामना लगाओ, देसिया के सामना कहाँ लगाओ? किनारे लगाओ इधर। लाओ, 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 पैसा लाओ, पैसा। देखो यार, पैसा कम है, है ना? 200 रुपया है, थोड़ा ले लियो, थोड़ा तेलो डलवाए के बा। यार, यही आदत यार, एकदम। कितना कम बाटे? यार देखो, अंदाजो। जहाँ जाओ, अबहीं का फैजाबाद चला जाबो, अयोध्या पूरा घूमबो यार, कुछ ना होए, लाओ। यहाँ दियो, आगे हम भरा दिए भाई, तेल पुलियल। ई 200 रुपया में का हुए यार? अरे यार, हमारे पास नहीं, बाकी तू मिला, हमसे ले लिहो। अब आधा लीटर कम से कम होए के चाहिए। लइके आओ जल्दी, टाइम कम होत बाय। हाँ, तू जाओ, दुकान बाटे, कोई गिलास और चिखना लियो। हाँ, हाँ। लेके आई। ना लइ चलो भइया, आज हमरे गउँवो के केहू नहीं देखात बा हो। वह तो बराती जात के सबही पहुँच जात है ठेका पे, केहू ना देखाइ परे। आओ, आओ, तू यहाँ आओ, यहाँ आओ। इधर आओ। तू हमार साथ ना छोड़े, बाकी चाहे जे हमार साथ छोड़ दे, समझो कि ना समझो? हे भइया, हे, हे भइया, हे, हे, हे भइया। ले, रखो का। ओहो। का पनिया, पनिया। अब सुभाष भइया, पहचानो? तू कहाँ हिया दादा, इतनी रतिया के? अरे कुल लौंडा यार, लौंडा ही कह के हम यहीं उतार दिहिन हो। कहिन दादा दारू लेके आओ, तब तक हम यहीं रुका हन और भाग गए सारे हो। दियो इनका 70 रुपया दियो यार। अरे, तू तो बोलेरो बैठा रहे हो। हाँ, बोलेरो वाले हमें छोड़ के चला गए। बरतिया चलत हो? हाँ, बरतिया चलत हन। ए भइया, हमहूँ चलबा यार। दियो यार, इनका 70 रुपया दियो, काम खतम करो। अरे सुभाष भइया, हम छोड़ दिए ना, हम छोड़ दें भइया। अच्छा। हाँ, हम बस खाली आपके साथ चलबे, हम हमरे घरे पहुँचा दियो, बराती चलत हो ना? हम बराती जात हन। हाँ, तो हाँ, हमहूँ बराती चलबे। तुम्हें घरे भेजा दी केहू के साथे? हम आपके साथे चलो, हम भरोसा उठ गया दुनिया पर से। ओहो। अच्छा, इधर हो थोड़ा। ए भइया, ले चलो यार, बूढ़ बुजुर्ग हुए, गाँव का आदमी हुए, कैसे तो छूट गयो भाई? अरे भइया, का बताया, लौंडन से कहें कि रुको, एक ठौरे ले लिए अपने तई, नहीं तो वहाँ गिनगिनाब कैसे यार? ओहो, अच्छा चलो बैठो। हाँ, तो सारा हमें छोड़ के चला गए हो। एक बात बता दी, हम हुआँ दियब ना अपने माँ से। अरे यार, चुप्पे से पी लीजिए, पंडाल के पीछे जाइके, चलो। 70 वाली पैक और 60 के जी, तो और समझ। बैठो। हाँ, चलो, दादा बैठो। अरे, इतना ना पिए हन भइया, ठेकवा के सामने खाए खान। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हम बैठ लेबे। हाँ, बैठो। हाँ, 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 चलो बैठो। तंची भाई, आगे खिसको। हाँ, हाँ। हाँ, चलो। हाँ, चलो भइया, चलो। चलिए, बैठो। हाँ, हाँ, बैठे। बैठा, बैठा, चलो, बैठा रहो दादा, हाँ। चलो। बैठा रहो दादा। हाँ, हाँ। अब अरे, धीरे धीरे चलो यार। अरे, इनके सबका सारन के लागत हम पिए हन हो, लेकिन हम पिए ना हन। उ खाली इतना देखात है हो, बस। को खाली चार शीशी पियन बस। हाँ। बोलो था, हेलो, सुभाष भइया? हमें लागत हम फिर छूट गए का? हे सुभाष भइया, हे। अरे मिसिर जी, तू तो बड़ा बड़ा ठंडा मिसिर जी। का हो दादा? हाँ यार, ज्यादा गाँव ए दादा, दादा, दादा नहीं है बे, पिछवा रुक। दादा? दादा नहीं है यार, पीछे। तू ससुर ज्यादा पी ले हो तू। तुमसे हम कहन है कि कम पियो, लास्ट वाला पैक जौन तू हमें दिया है, वही हमरे हैंगओवर कइ दिहिस है। दादा! दादा कहूँ गिर गए यार, वही बतिया हम समझाई धन। दादा बैठाए रहो, तू ध्यान है, बैठाए रहो दादा का। बैठे हैं, वो टंगरी फैलाए रहे, बैठे हैं। यार दादा कहूँ गिर गए हैं, कुछ फूट फाट गए, हमार तो आन नाम लागे। छोड़ो यार, जाए दियो बेवड़ा सेवड़ा का, पहले एड्रेस पूछो, बराती में चाट साट सब बट गए। तुम्हें हम कहत रहन सो, कह रहे बराती निकरो। अरे यार, तू कहत रहो, हम कहत रहन यार। तू फर्जी ना बोलो, तू ज्यादा पी ले हो, मूड हमार खराब ना करो। बैठो, अच्छा। क्यों आवत तो बा भैया। ए भैया, ए। कहो। ये बताओ, यहाँ कहूँ बारात आई बाटे, अभिषेक पांड़े नाव बाटे, उन्हन के यहाँ हमें जाए के बा, रास्ता बताए देबो? हाँ, हाँ, बस ऐसे चला जाओ। अच्छा, सीधे पहुँच इधर जाओ। से? हाँ, कुछ फिट विट होगा? हाँ, थोड़ा सा दवाई पानी लगा लिया है। नहीं, नहीं, तो वैसे जाबो, आराम से सीधे पहुँच जाबो। अच्छा, अच्छा, ठीक भैया, धन्यवाद, भैया, धन्यवाद। दौड़ो, मिलिट्री में भर्ती हुओ, जाओ, हाँ। आशीर्वाद है। चलो, अब गाड़ी बढ़ाओ आगे। दादा कहूँ गिर गए, भले गिर गए। तोहें का लागत, ये नौकरी तहाँ दौड़ता है? तो तुम्हें का लागत, वे पे हैं? चार ठो लौंडिया यही कहीं जाते हैं भाई, चक्कर में दौड़ता है। अरे तू वहाँ पर ना फोकस करो, फोकस तू बराती करे, हुआँ चाट साट सब खतम होइ गा होई। खाना पीना होई जे, घरे चलबू, मेहरारू डांटे। हाँ, यही कही ऐसे। जोर लगा के। तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की राहों में आकर तो देखो। काहे रोक दियो गड़िया हियाँ हो सुनसान मा? अरे यार, तीन रास्ता बा, इधर जाई, इधर जाई, इधर जाई हम। यार, लौंडा से रास्ता पूछो, उ लौंडा पर कहीं गवा? कहीं गया। तो सही कहा थो। अब बुढ़वा गिर गया। नहीं, बुढ़वा हुआ थे तजुर्बेदार, और कोनो न कोनो विकल्प निकाल देते। अब रुको, हम उ मैप देखे दियो। मैप लगाओ, लेकिन मैप का भरोसा नहीं रहत यार। ये ले, ले, तू लगाओ यार। हम बोली, रुको। गूगल, अभिषेक पांड़े के बियाह कौने गांव में हो रहा है? रास्ता बताओ। अरे यार, अभिषेक पांड़े के जानत यार। एक मिनट, एक मिनट। गूगल, अभिषेक पांड़े के मेहरारू घर कहाँ है? रास्ता बताओ। यार, तू चूतिया रहबो जिंदगी भर। गूगल, अभिषेक पांड़े के बुढ़ऊ के घर कौने गांव में पड़े? रास्ता बताओ। अरे यार, तू चूतिया एकदम से का? अभिषेक पांड़े के जाने यार, चार दिन के तारा। अब ले तू पूछो। हम तो चूतिया हइये हन, तुम्हें एक पैग हम ज्यादा पियाए नहीं एक बार। शांत रहो। अभिषेक पांड़े की बारात जो संजयगंज जाने वाली थी, उसका रास्ता बताओ। संजयगंज। ए, संजयगंज, संजयगंज याद आइगा अभी। संजयगंज बारात जाए के बा। अब तू हम गूगल पे लगाई थे, मैप पे, तू सिर्फ चलाओ बस। संजयगंज अभिषेक पांड़े के बारात। ऐसा हम देखो, हम जान जाई था। चलो, चल मेरी धन्नो। किधर चली? Left, left, left. हाँ। हरामी, उ राइट आ, ई लेफ्ट आ। अच्छा, अच्छा, अच्छा। ई राइट रहा बे, दहिना है, बावा ई आ बे। ए बे, वही, वही, वही लेफ्ट रहा। तुसे हम कहन कि एक पैग कम पियो, लेकिन तू कहा तुम्हारे चढ़ते नहीं ना सारे, तू टैंकर हो, टैंकर। चले रहो। इधर, इधर। हाँ, चौराहा, लेफ्ट, अबे, राइट है, इधर लेफ्ट है, हाँ। हाँ, हाँ। लेफ्ट। तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी। Left, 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 left. अरे, ई तो गलिया में लाग छोड़ दिस बे। बे यार, गाड़ी में पिकअप नहीं लेत बा हो। चढ़ाए दे, निकल। बस कर दे, कोलिया में ना निकले यार। हाँ। ये बहुत गलत जगह है यार, गूगल मैप लाग छोड़ दीस। यार, तुसे कहन यार, सवारी चलो, तू कहो यार, अपने साधन से चलो, अपने साधन से चलो। यार, अपने साधन से जाते हो ना, तो पे कहाँ पहुँचते हो? अब काम करो, पीछे लियो गाड़ी। खींचो पीछे यार। आओ। आओ, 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 आओ। आओ। अब काम करो, ई सीधा पक्की रास्ता चलो, ऊपर केहू आगे पूछी थन। तो मैं बतावत बा, आगे से 100 मीटर आगे से एक नई रास्ता है, वो रास्ता घुमा जे, चलो। 100 मीटर आगे से लेफ्ट घूमे के है। हाँ, अच्छा, अच्छा। यही ठाए से और आगे चल के बस यही ठाए से घूमो, left, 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 left. अब का बात है, अब काहे तू गाड़ी रोक दियो? अरे यार, रिजर्व में पहले से रहे, तेल खत्म। तोसे कहन यार, तेल भरवा लियो, जो कहन पहले पी लियो। अरे यार सगरो, तू हमरे का मानत है यार, जब जात हो कि बराती जाए के बाय, 100 ग्राम तेल ज्यादा रखे के चाहिए, लेकिन तोहार आदत बहुत खराब है यही वाली यार। अब का हुए? अब पैदल चलो और का बताइए। चलो फिर, ढकेली ता है। हाँ, ढकेल जाओ। अरे तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की राहों में आकर तो देखो। तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी। सुभाष भैया। भैया। अरे यार, थक गए यार। हमरो बस के अब नाही ना हो। नींद भी लागत बा। अब एक काम करो, हाँ। कहूँ देख के यही ठाए रात गुजारो भैया। अब सवेरे जब गाड़ी में तेल होए, अपने अंदर एनर्जी होए, तो कहूँ चला जाए, नहीं तो हियन बिताओ। अरे यार, बराती में तुहें लेके जाबे यार, तू कौन बात कियो? है ना? 2 मिनट तो सुताए ली बस। बैठ जा यहीं। बराती तुम्हें पहुँचाउब यार हम। अरे तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की राहों में आकर तुझे। केहू सार देखाता नहीं बा। अरे ये सारे, हमें ले जाके बराती छोड़ दीन, आज के बाद हम बराती न जाबे ये लौंडन के साथे। कहिन दादा आगे बैठो, रास्ता बताओ। अरे तीन चिप हम पिए के तय का रुक गए, ये सारे हमें छोड़ के भाग गए। इनकी ऐसी तैसी मारी, मिले दियो हम बताई थे। आज के बाद कौनो लौंडन से दोस्ती नहीं। कह दीजिए, हे परा हो, हो। हे लौटा बरतिहा। अरे हे दरुहा सरबिहा सारे। हे करोड़पति। हे उठाओ। सुबियर होइ गवा। नाश्ता होएगा? नाश्ता नहीं आवा है सारे, रास्ता में परा हो। हाँ? हाँ। चलो घरे अब। दादा, तू कैसे यहाँ आई हो? तो ऐसा तो हमें छोड़ के चला आयो है, मुँह बनाए। वहाँ हमें उ मिल गया है नचनियवा। तो वैसे हम लिफ्ट मांगे कि भैया हमें कौनो भी छोड़ दियो घर। फिर वो हमें लेके गवा बराती में छोड़िस है। अच्छा, अच्छा, अच्छा। चलो चली फिर नाश्ता वास्ता किन जावे। वो का अचार धरवा रवा करे के बाद ना खिचड़ी उचड़ी खाए क होए। अचार धरवा ना धरे के बेटा, घरे चलो। हाँ? हाँ, 2 घंटा होइगा बारात विदा भए और रात में झगड़ा होइगा रहा तो कहाँ मौके पर हम मौजूद रहन, जौन झगड़ा सुलझाएं। जतना उधर के दरुहा रहे, सब सारा हमें पहचानत रहे। अच्छा। इतना फेमस है ना, हाँ। अरे दादा, या नहीं जाती, हम इनसे कहन थोड़ा ही लियो, गाड़ी में तेलो डलावे क है। ढेर के पी लीन, हमहू पिया दीन, तेल खतम होइ गवा। खींचल खींचल ला नहीं, अंघाई गए। हाँ, तो चलो अब घरे चलो। हुआँ हम चला गए सुबेरे झाड़े और सारे सब हमें छोड़ के वहीं चला गए। दादा, हमरे घरे केहू बताओ ना, हम ज्यादा पीत ना, नहीं कैम सिर्फ काल थोड़ी लगा ले रहे, कहीं पी के डीजे पे डांस कीन जाए। हम रिक्वेस्ट है, बताओ ना घरे हमरे दादा। डरातू घरे तू अपने? नहीं, केहू जान जे दारू पीत तो दिक्कत होए। सुनो, बहुत अच्छा इलाज है के। कहीं बता दी ना इनका, 70 रुपया दे दियो, काम हो जाए। हम दिया भाई, लेकिन अब भाई मौके पे नहीं ना बस। ठीक बाटा, नहीं ते अब याद रखे रहो। अब तुहाँ यार कौन साथे लेके जाब ना बराती यार। अब सकवा जाने तो काव कहे कि हमारे बराती नहीं आवा रहे हैं। ए, पहले हम बैठबे, अब वो वाला काम ना चले कि हमें छोड़ देबो। अरे नहीं दादा, हम छोड़ब ना आपका भाई। अरे हम तुहें ना छोड़ब, अब तू टेंशन में ना लियो, बैठो। दादा। जोर से हमें पकड़ो। ओ दादा, अभिषेक से बता दो, बरतिया हमहू आवा रहन, झगड़ा होत रही तो हमहू रहन है। 70 और दिए पड़े, पकड़ो जोर से हमें। हाँ, 70 ले लिहो। अरे दादा, भाई तो रुपया वाली गंधात जाए। दादा, धीरे दबाओ। अरे, हम छोड़ब ना भैया। अरे, सांस ले में दिक्कत होत बा दादा।